व्यूज कम होई, देखे वाले असर जाई। सभी दर्शक का राम राम, प्रणाम। हम मंजू वर्मा, जिला अम्बेडकर नगर टांडा से स्वागत बा मंजू लोकगीत 123 के चैनल पे। तो बड़के चैनल पे ही गाना जाई हमार, और खुद का लिखे हैं हमार हस्बैंड राम सुभग वर्मा। तो हमें बहुत अच्छा लाग, बहुत चिरौरी किहे उनसे, तभी गेहूँ कटाई गीत लिखे हैं। तो भैया लोगन सथवा हमहू घिसरा के लइके जात हैं काटे ताई, ऐसन बात ना बा, लेकिन आप लोगन गाना में सुनिहें, बहुत प्यारा गाना बा। और यह गाना में जे भी हमार दीदी, बहिनी, भैया जे भी यह गाना का गइहैं, तो हमरे हस्बैंड के नाम जरूर ले लेइहैं, चैनल का नाम हमरे ले लेइहैं, तो हमरे लोग बहुत खुश रहब, और ताकि हमरे हस्बैंड का हौसला बढ़त रहा और अच्छा अच्छा गाना लिख के लेके आए। नमस्ते, प्रणाम, राम राम। हम गायिका चंदा यादव। तो आज हम लोग बहुत ही अच्छा गीत भैया के लिखा गावे जात ही, लेकिन आप लोग सच में ई ना भूलिहैं, काहे से अगर यहाँ दर्द देइहैं तो सफलता ना मिली। भाई, जे भी लिखत है, मने कहत ना, "अरे, कहूँ से लइके आए रहिन हैं, सब तो उहे गावत बा।" ऐसन कौनो बात ना है। अगर ऐसे होई तो हमरो लोग एक दूसरे के उठा के गावत रहब, नया लिखबे ना करब सारा। का फायदा? लेकिन आप लोग के फायदा होई, जब हम लोग नया लिखवाइब, नया गाइब, तो आप लोग गावें, नाम लेम का जात बा? हाँ, नाम मत विलुप्त करें। जैसे हम लोग गाय के मेहनत करी थे, आप लोग मेहनत करत हिन, वैसे लिखे वाले भी मेहनत करत हिन। तो दुई शब्द ले में आपके कोनो दिक्कत ना बा, जब ओसे आप फायदा उठावत हिन, गुरु से आपका ज्ञान मिलत है तो गुरु दक्षिणा देत हिन। तो समझ लें, जब आप केहू के चैनल से गाना उठावत हिन, तो जे लिखे बा ओके नाम, चैनल का नाम ले लिहिन, तो समझ लें वो गुरु दक्षिणा पूरा होइ गए। और तब का? तो आप सफल होइ जइहैं, ई पक्का बतावत ही। एको रुपया ना लागत बा आप लोगन के। आप लोग सफल होइ जइहैं, काहे कि जौन दूसरे पर से उतारे हैं, वो वही ऋण चूक जाई, खत्म होइ जाई, आप ऋण के खत्म होइ जाई, आप केहू के बकाया ना रहिहैं। तो हमें गाना सुने, आप लोग खूब गावें सुन के, लेकिन एक निवेदन बा, याद रखिए। नाम जरूर ले लेइहैं। हे। का? गेहूँ कट जात है का? जात है, सबके आरी बगल हमरे कट जात बा, हमरे वहीं बीच में खोजम परा बा, रोज लिलगाहे आवत है, नुकसान करत हिन, दावत हिन। तोहू तो कम ना है, रोज कही थे, "हमहू चलब, हमहू चलब।" ना। अरे नाही, मेहरारू हरारू ना शोभा देत खेते में, हम लइके चली तोहे गेहूँ कटाई। अरे तो का भाई, बहुत करब तनिक करिया होइ जाबे, फिर जाके फेशियल कराए लेबे और का। नाही, नाही, हम्मे ना अच्छा लागत बा। नहीं देखा। अब यह देखा, लिया के चलबा, जिद्दियाबो, तो यह जे देखी आरी बगले हमरे पास पड़ोस में, तो यह कही फलानो मेहरारू देखा लिया के लइके आप गेहूँ कटावे। अरे ज्यादा हम जानित है कि तू हमें बहुत मानत है, गेहूँ कटाए से थोड़ी कम हुई जाई कि हाँ हमें ना मनत्या। सुना। बतावा। अरे तोहरे संगे राजा, तोहरे संगे, तोहरे संगे राजा, तोहरे संगे गेहुआ काटे चलबे, तोहरे संगे गेहुआ काटे चलबे, तोहरे संगे। नाही, हम न लियाइ के जाब भाई, हमरे बहुत शरम लागत बा। कौन शरम के बात बा? आपन काम, आपन परान। अब हमार ना तो बात सब देखिए, कहिए देखा फलाना मेहररुआ के लइके पीछे पीछे दौड़ावत बा। हमार बात सुना, हम मानब ना, चलब जरूर। अच्छा। हाँ, सुना कि जो मोरे राजा, जो मोरे राजा अकेले गेहूँ कटबा, जो मोरे राजा अकेले गेहूँ कटबा, दुई चार पहटा में बैठी के हफबा, दुई चार पहटा में बैठी के हफबा, बढ़ी जाई परेशानी हमरे बदे, बढ़ी जाई परेशानी हमरे बदे। हमार मेहरारू बहुत मानत ही हमें। बाद में हमें ही झेले के पड़ी। झेले के तो पड़ी, का करी, हमें लाज सबके जोगवे के बा। साथे साथे चलब, साथे साथे रहब, जल्दी से कटाई लेब, दाना घर के अंदर आइ जाई, कौनो टेंशन ना रही। हाँ, तू कहत हऊ, लेकिन हम ये भाई बेइज्जती के बहुत ज्यादा डेरात है। अरे तोहरे संगे राजा, तोहरे संगे, तोहरे संगे राजा, तोहरे संगे खेतवे में चलबे, तोहरे संगे गेहुआ काटे चलबे, तोहरे संगे। मान जाना। का बताई, हमार तो दिमाग तू खराब कर दे। अरे हम थोड़ी थोड़ी कई दिन काटी, अच्छा हम 2 बजे, 1 बजे रतिया के जाके उठ के काटब, लेकिन तोहे लिया के न जाब हम। सुना, सुना। जब मोरे राजा तोहरे लगिहैं पियसिया, जब मोरे राजा तोहरे लगिहैं पियसिया, तोहरे बदे लाइब ठंडा ठंडा पनिया, तोहरे बदे लाइब ठंडा ठंडा पनिया, जब मोरे राजा तोहरे लगिहैं पियसिया, तोहरे बदे लाइब ठंडा ठंडा पनिया। कि लाइब दाना भेलिया तोहरे बदे, लाइब दाना भेलिया तोहरे अरे बदे। देखा, भेली ओली ना लाओ, हमें भेली अच्छा ना लगता। नहीं, मिठाई उठाई कुछ लइके आओ, हमें भेली अच्छा ना लगता है। कटिया किहे से गर्दा अंदर जात है। हाँ, वो तो है। तो भेली खाए के बाद बहुत फायदा करत है, मिठाई तो जिंदगी भर खाए के बाद। भेलिया तनी हमरे समझ में ना आवत, करिया करिया। और कटिया में खाई ला, एकरे बाद जानते हैं, ये कटिया जहाँ खत्म होए, खत्मे हुआ तो यहर लगन, वहर लगन मार छिए ना। हाँ, वो तो इनके बराती, उनके बफर सिस्टम में जाबे करी सारा है। पेट गड़बड़ाए जाए वही में। और सुना कि तोहसे अकेले ना गेहुआ कटाई, तोहसे अकेले ना गेहुआ कटाई, कट जाई सबके तो जिया घबराई, कट जाई सबके तो जिया घबराई। अरे, कहाँ लिखा? तोहसे अकेले ना गेहुआ कटाई, तोहसे अकेले ना गेहुआ कटाई, कट जाई सबके तो जिया घबराई, कट जाई सबके तो जिया घबराई। जब सबके देखत तो हई, रोज आन्ही पानी आवत बा, लेकिन का बताई, हम ये सोचे धीरे धीरे कटबे करब। देखा, आखिरी मान लिया, ठीक बा सथवा तक हम काट डारी। हाँ, कि करा जिनी मनमानी तोहरे बदे, करा जिनी मनमानी तोहरे संगे, गेहुआ काटे चलबे तोहरे संगे, खेतवा में चलबे तोहरे संगे, गेहुआ काटे चलबे तोहरे संगे। हम मानब ना, हम चलब। चला, का करी भाई, हँसी खसारत त कटैबो, लेकिन चला लिया चला, तनके उतैलिए होइ जाए। जा, वो लबड़ी हथवा वाला हँसियवा लिहे आवा, चला। लबड़ही बाटिउ का हो? त अरे, हम देखेन तोरे घर में ऊपर रखा बा। हाँ, धरत बा। हाँ, तो जा उतार लावा, चला। हमारे बाउआ उआ लबड़ाहे रहिन, हाथवा से काटत रहिन, तो तोहो लबड़ाही भाई, या बाप हमार लबड़ा रहबे कि हमार मेहररुआ लबड़ाही हाथे के मिल गया। चला भैया, चला भैया, हँसिया कहियो बाप ना है तो हँसिया त काम देबे करी, लबड़ाहा आई गए हैं काटे ताई। जे केहू दुई परानी होया तो जे भी जाए खेत में भैया, दोनों जन जाए। लबड़ाहा हँसिया जरूर लेके जाए। खेत में जाए के आनंद ही कुछ और बा। एक बार जाए के तो देखा। राम राम। धन्यवाद।